लेव गुटखा, आस्की, सिगरेट, तमाकू, बीड़ी आसान किस्त पर उपलब्ध है भैया। जल्दी आओ, ले जाओ आराम से, डाउन पेमेंट कम से कम दाम में। सेठ, तनी भर तमाकू दे दियो। तमाकू? हाँ। कौन चाही? पूजा चाही कि अशोक चाही? पूजे दे दियो। लाओ, पैसा लाओ। पैसा तो अभी ना है हमरे लगा, 3 दिन के बाद देबे। उधार नाहीं मिलत है भैया। तो हमरे लगा ना है। तो किस्त पे करवाए लियो ना। कर दियो किस्त पे यहाँ। आधार निकालो। आधार तो मोबाइलिया में यहाँ है। हाँ, हाँ, लाओ, हम चेक करी थे ना। सिबिल कवन मेर के है तहार? देखाई थे। कब्बो लोन वोन लिहा रहे हो? लोन वोन तो नाहीं लिहा है। लाओ, चेक करिए, एक बाजी बताई। हाँ, देखाई थे। अरे, जल्दी निकालो यार। बस, बस। 65 32, 65 32 95। का लेबो, अशोक कि पूजा? पूजा। तो भैया, 5 महीना किस्त बनी तहार। बनाई दे तो। डाउन पेमेंट 1 रुपया। 1 रुपया? 1 रुपया लाओ। नमवा का है तहार? पतरकू। पतरकू। पिता का नाम बताओ। महीनकू। महीनकू। Mobile number? 80। 80। 54। 54। 81। 83 95। ठीक। ये बैठो, हम लाइत है। हाँ, लाओ। ओहो, टूटता ही ना है यार। ले भैया, या पकड़ो। लाओ। एक बात सुन लियो। हाँ। समय से किस्त भरा किहो, नाहीं तो नोटिस पहुँच जाई तोरे घरे। हाँ, ठीक है, भर देबे। हाँ। तब जाई? बिल्कुल जा सकत हो। एक कस्टमर तो मिला। ए भंगरिया, यही चलाए तोहार पेट भरी? ये बताओ, भैंस हुआँ चिल्लात है, तोहे नाहीं सुनाई परत है? हमरे नाहीं सुनाई परत है। जाओ का चलाए का? का चलाए का? या दे कोयर परा है, भर लो, लेके जाओ, ओकरे हौदी में चलाए का हो। ये फैशनवा बना है, कोयर चलावे करती। तो यह करबो, यह मोबाइल चलेबो दिन रात। तो का करे लेके दियो रहा? का करे लेके दिहन ना? हाँ। हम ही गलती किया है ना? हाँ, तो गलती करे तो जा भुगतो। हम तो वैसे बैठबे ही खाली। एक जन वह हुआँ कहा थी, लड़का के बियाह कर दे, उनके ससुर के, इनके बियाह कर दी, ये और सारा आग मुँह पे। और गर्दन ना पड़े हमरे ऊपर। चला जाओ ना, अबे जुतवे निकाल के मारा बाबा, मनई बन जाबो, बताए दीत है। बौरान सार लागत है हो। ए बप्पा, 1000 रुपया दे दियो तो। 1000 रुपया दे दी? हाँ। कै रुपया कमा के दिहा हम भाई? यक्को नहीं। यक्को नहीं दिहो तो 1000 रुपया का करबो? अबे काल लेके गयो 500 रुपया, का किहो? खर्च होइ गवा। खर्च होइ गवा? हाँ। ई कुल धन दौलत जौन है, केकर हुए? बात तोहरे मरे के बाद में हमरे तो हुई। होई तो यह होई, आज तो नहीं होन जाता, लुटाई दी हम। नहीं लुटाए तो ना, जो तो 1000 रुपया दे दो, हमें काम है ना। पैसा ना है, भाग जाओ, भाग। है नहीं के? दिन रात नहीं पैसा चाही, 500 1000 जैसा कमाई के दिहा है हम भाई। राजकुमार भैया, किस्तिया तहार तो खतम होइ गा है, जमा कइ दियो पैसवा, अब आज से तहार कहानी खतम। ठीक। 1 रुपया होत है। 1 रुपया? हाँ। ले। चलो ठीक है, जाओ आओ, किस्त पे यहाँ काम लागी तो लइ जावा किहो। बिस्कुट, आस्की, गुटखा, पान, कुछ भी जरूरत होई तो किस्त पर उपलब्ध है, हाँ? ठीक है भैया। ठीक है, जाओ। अरे भाई, चली थे, वो बताए थे। आओ, आओ, फाइनेंसर तुही का अगोरा रहेन, बैठो। हाँ, हम्मे अगोरा, दिमाग खराब है। दिमाग खराब है? तो? काहे भैया दिमाग खराब है? गए ना हुआँ जहाँ भेजो रहा वसूली करे खातिर, हुआँ उ जैसे पागल बौड़ा में सार। नरता के लड़कवा? हाँ। अरे यार, चार ठो पुलिस लइ जाए, गांड छटवाए दिए चाहत रहा। पुलिस मारे पीटे दौड़ा रहा, कुल यहाँ वही ये खोले दौड़ा रहा, जाने हो? अब मार पीट दिया, उठा उठा तो हम। तो तुमका असूल के लावे चाहत रहा यार, यहाँ गरमात का हो तू झूठे? तो गरमा वाला बतिया यार, चरसी बेवड़ो के दे देबो तो का हुई? भैया, वही में दुकनिया खोलन तब दियब कैसे ना करती, हम ना तो धंधा कौन में चली? ठीक है, ठीक है, दियो, हम नाहीं जानते, लेकिन आवे तो बोल समझाई दिया करो कि हमार जात है मनई, ओका हिसाब से अपन पैसा कौड़ी दे के ओकर दिया करो, अंगरावा ना करो। चलो ठीक है, तनख्वाह दी थे महीना पे, ज्यादा बकवासबाजी ना बताओ, तुमका डील करे के चाह रहा अपने हिसाब से ना, एक महीना में 100 रुपया तनख्वाह दी थे। अरे डील करे रहा ठीक है, अब हम पुलिस उलिस बुलाई दी तो बात बात जाए तब। कुछ ना बात जात, हम देख लिए। दुकानी प्रभाव पड़ी तब। जिला पंचायती लड़े वाले हम सब देख ली, पहचान ज्यादा हमार है। ठीक है, ठीक है। हाँ, एक काम करो। हाँ। तीन चार लिस्ट बना के दिहा दी थे, उनके खिया जाए के असूल लाओ। सुक्खा होई गए, घिसियावन डी, नरदाहे, ठीक है? हाँ। ये हरमुनियापुर के हुए। ठीक। आस्की ले गया रहा एक पैकेट। और तीसरा जने है गम्मे पोखई। लड़का ये हो गम्मे पोखइयो बहुत खतरनाक आदमी है, ठीक है? अरे तो भैया बॉडीगार्ड लेके जाओ वसूले यार, खतरनाक है तो तू तनख्वाह कौने बात के लिए थो? बॉडीगार्ड ना, खाली झगड़ा वगड़ा करे, हम थोड़े कूद दियो, हाथ साफ करेगा तो देखो का करी, कौन में हम दिखाई रहे। हाँ जाओ, परमिशन है, कोनो दिक्कत नहीं है, लियो, लिस्ट लियो, जाओ। ठीक है, ठीक। संझा के असूल के लायक हमें दियो पैसा। अरे आप चिंता ना लियो हो, डराए गए रहन, मारे पीटे दौरा रह जाने हो। तो डरा हम कहन कहूँ मार दे, टूट टाट दे दिए हुए तो। तू जाओ भैया, राइफल रखे, कोनो दिक्कत ना है। चलो ठीक है, जाओ। हाँ, जाओ। कहाँ सार वैसे घुसर, कहाँ घुसरा जात हो? अरे तो हम जानी तू दुकानदार ना हो यार, ग्राहक हो। नवा आए हो गउँवा में यहाँ, इधर आओ, इधर आओ। बैठ, ऐसे बैठ। जहाँ बैठक जगह वहाँ बैठा करो ना, मारा मत मरबो। ढाबली खोलो तो अपने आप का तुर्रम खां समझा हाँ, तुर्रम खां तो है ये हन। अच्छा काका, तू सिगरेट दियो। कौन एंगल से काका नजर आई थे रे भाई? दूध एक दांत ना गिरा, मारा पे बस बत्तीसी अंदर हो जाए सार। गलती हो गई यार, हमें तो लगता कल यहाँ पे पैदा भयो है। मजाक करत हो हमसे? अरे मजाक का करत यार, काका कहा तो गुस्सा बाटे। साफ बात है। काम बताओ। दाढ़ी बनाई दो। साहब, दाढ़ी नहीं, हम दाढ़ी बनाई दो। अरे यार, तू दुकानदार हो कि कसाई हो यार? सही से बताओ, सही से बताओ। हमरे क्या गुटखा, आस्की, पान, तमाकू, ये सब लेको तब बात कराओ। तो का करे पूछत हो कि का करे आए हो? हाँ, तो बैठो, बैठो भैया, बैठो। हाँ, कौने काम? नहा पान ना हो यार। पकड़ के सार अब दरमोस देबे तू का हम। रोज पूजा कइके तब दुकान खोली थे। क्या कर? भगवान के। तब ठीक है, तो आ लाओ, तो गरम गोदाम दियो तो। गरम गोदाम? इंग्लैंड से आए हुए? अरे घर से अपने आए ना यार। गरम गोदाम यहाँ कहाँ मिलत है? सिगरेट दे दियो एक ठो। हाँ, सिगरेट के नाम लियो, एक सिगरेट हमरे क्या महंग है, 16 रुपए के एक ठो है। अरे वही गरम गोदाम कहा था यार। अच्छा, अच्छा, पहले जान समझ लो तब दुकान खोला करो। ठीक है, ठीक है, बात ना बताओ हमें तू। केप्पर लेबो? अमल लागे। केप्पर लेबे, पैसा लेबे। पैसा पता, लाओ, रुपया निकालो। रेडी। का भा भैया, चोरी कइके रुपया ना लाए पाओ? पैसा वही ना है काका। तो किस्त पर करवा लियो। किस्त पर मिला? हाँ, उपलब्ध है मेरे यहाँ। चाहे जो किलो किस्त पर। हाँ, सब किस्त पर है। बहुत अच्छा काम है यार, बनाए दो हमरो तो। आधार लाए हुए? क्या कर? हमार। नहीं, तहार तो तोहरे घरे हुए। दिमाग खराब है, किस्तिया तू लेबा तब आधरवा के दियो? तो एक बात बताओ, दुकनिया करे से पहले कहूँ पहलवानी तो नहीं लड़ रहे हो? हाँ, सीखत रहे, ट्राई कर रहे हैं, लेकिन उम्र से एक्सरसाइज नहीं भइल तो दुकान खोल नहीं तो हमरे ऊपर ना आजमाओ करो, तो हमहू पहिरन जूता मारब, अन्हरा जाबो तुरंत। नीचे करो, नीचे करो। भैया देख के दहशत नहीं लागत है तुमका? पानी बाढ़ा है, बनाओ किस्त। हाँ। आधार वाला हो? ना है भैया, मोबाइल नंबर है, लिख लियो। मोबाइल नंबर से कहाँ? अच्छा, मोबाइल नंबर आधार में जुड़वाए हो ना है? हाँ, जुड़ा है। तब पता हो जी। तहारू देखे के पड़ी ना, डाउन पेमेंट कितने के बनत है? सिबिल ये होत है ना? हाँ, एमन सिबिल होत है। चेक कर लो यार, हो सकत है कि हमार कुछ सस्ता हुए। कब्बो किस्त पर लिहे रहो कोनो सामान? किस्त पर ना, कब्बो ना लिया। तो लाओ चेक करी थे, नंबर बताओ। लिखो। लिखो ही। बोलो तो तब तो लिखी। तो तू कहाँ ले जाके बताओ? हाँ, मोबाइल नंबर बताओ भैया। लिखो, आपन बताई कि अपने पप्पा के? हियाँ के खड़ा है? हम। तो आपन बताओ। हाँ, तो लिखो, 853217। 3217। हाँ। 5 नंबर के कौनो मोबाइल नंबर होत है? टेलीफोन का नंबर होत है? भैया, 5 नंबरवा बताओ यार, 10 नंबर के मोबाइल नंबर होत है। 5 नंबर थोड़ा भुलाना, अच्छा याद करी थे। हाँ, 7 लिखो, 7। हाँ, 7। 7 के बदिया में, हाँ, 8 आवत है। हाँ, 8 लिख लियो। सही बतावत हो? सही बताई थे। 8, हाँ, फिर 9। 9। फिर 10। 10। ये तो 11 नंबर होइगा भैया। हाँ, तो पीछे के एक जीरो काट दियो ना, 10 होइ जाई। आवा काहे ना तहार नौवा एम्मन? अरे, नीचे लिखा ना है भंगारी प्रसाद। हाँ, हाँ, लिखा है। तो चेक करो जल्दी, देर होत है। वही लेबो, 16 रुपया वाला? वही लेबे करब। डाउन पेमेंट तो तहार यार 2 रुपया देखावत है एम्मन। अरे बाबू, कुछ चेक करते हो और कम हो जा तो ठीक रहा। अच्छा, रुक जाओ। ना यार, जुगाड़े ना है कौनो। से 1 रुपया नहीं बैठी डाउन 1 रुपया वाला ना है भैया, 2 रुपया से नीचे ना है। बनाओ भैया, बनाओ। अच्छा, जैसे सिबिलिया हमार अच्छा होइ जाए, टाइम टाइम से किस्तियाँ जमा करो, तो फिर फ्री में मिल सकत है? फ्री में ना मिली। हाँ। डाउन पेमेंट ना लागी, वैसा लेके जाओ, अपन किस्त हिसाब से दे दिया। हाँ, तब लिख दो यार, 2 रुपया कोनो बड़ी बात ना है। और जैसे ना जमा कर पाएन भैया तो? ना जमा कर पैबो तो तोहरे बाप के यहाँ पता चल जाई। अब पुलिस भी जा सकत है, नोटिस भी जा सकत है भैया। ना, 2 रुपया महीना पड़ी ना। हाँ, 8 दूनी 16, 8 महीना किस्त बनाए दी। बनाए दो, बनाए दो। नाम बताओ। भंगारी। भंगारी सन ऑफ? सन ऑफ सुक्खा। लालटियन? ना, सुक्खा। अच्छा, सुक्खा। बप्पो चेंज हुई जाते हो? ना, इनका दुई नाव है ना। अच्छा, अच्छा। ग्राम? लिखो। घिसियावनपुरवा? हाँ, हाँ। ठीक है, लाओ, 2 रुपया लाओ, सामान दे भैया। बप्पा तो हमरे ना आवत है यार। नाही, बप्पा तहार हियाँ का करिहैं हो? हेलो, 2 रुपया पकड़ो। ला बाबू, दियो जल्दी, हम चिन्नी करी। बैठो, यहीं बैठा रहो। जाली लगाए हन ना, बहुत मिला चोरी कइ लियत है। ना, तुम चोर ना हन बाबू, भले दलाली वलाली कइ ली, ओकर बात अलग है। या लियो। चलिए रे बाबू, नमस्कार। हाँ, ठीक है, नमस्कार। का हो, कहाँ घूमत हो? तुहसे का मतलब है? हमसे नाय मतलब तो तुहसे नाय मतलब है। घर वैसे परा हो का नाय, मुहारा वहारा बाहर पायो रहा। उहे करे जाइत है। जाओ घर ही मिले। तो तुहो मुँह घर ही मिले। घोइरत काहे से, घोइरत काहे से, मार बप्पा। अरे यक्का लड़का है सारे, इतना बड़ा। जय राम खजूर भैया। जय राम। और काका, का हाल है हो? बढ़िया है। बड़ा चमकाए हो दुकान उकान हो। भैया, डबल भर्ती लगाए हैं, तब्बो न चमकी। नहीं, नहीं भैया, मेहनत करो। किस्तियों पर सर सामान दीत है ना। अच्छा, अच्छा, एक बात बताओ। अबे, भंगरिया और हमरे लड़कवे कुछ लिहिस तो नहीं है? नाही, कुछ नहीं लिहिस। अच्छा, आई तो सारे कुछ उधार उधार दिहो ना भैया, नहीं हम पैसा दे ना पाइबे, का बताए दीत है। पैसा ना दे पइबो? अरे यार, छोड़ो, लाओ तो ठो नमकीन दियो तो। दुई नमकीन? कौन वाला लेबो? दुई नाई, एक नमकीन। एक नमकीन? हाँ। लाओ, नगद लेबो? अब और का उधार खरीद, कबो तोरे क्या उधार खरीदेन? अरे ना खरीदे तो गरमात का हो यार, पैसा टेसी अपने घरे दिखायो। हेलो, पकड़ो, यह दे, यह वाला निकालो। हाँ, टेस्टी। ए, नाही हो। हाँ, तब का हो? हे, यही ललकना निकालो तो। ललकना? मन बदल जात है तहार को हो काका। अरे यार, सामान देख के तो अच्छे अच्छे के मन बदल जात है, तू तमाम मेर के टांगे हो। तब का करी भैया, सब काम लागा करत है। या लियो, हिया लाओ का डायरिया का उठाई लियो तू लब से यार। लाओ पैसा वापस करो, चलिए अपने घरे, ज्यादा टर्राव उर्राव ना। उल्टा काहे बोलत हो? पैसा लेना तो पैसा ना दिया, बैठा रहो। मूड खसका है, कहूँ यस ना हो कि मार पीट जाओ। अरे तू काम करो आपन यार। अरे लाओ भैया। अरे लाई थे हम, कहा खाई लियो तो फिर दोबारा दई दी। का खाई लिए यार भैया, हमें तो लागत है जैसे कर रतिया में अपने घर पैक करत हो यार, थोड़े थोड़ रात। अब चला जा, मूड ना खराब करो काका, अपने घरे नाई बनाई थे का हम, सब बाहरी सामान आवत है। कवन पता यार, नंबर 2 काम करत हो। नंबर 2 काम करी थे, भाव बतावत हो। गोरी तोरी चुनरी बा लाल लाल। हे भैया, हे, पतरकू के घर जानत हो? अरे भैया, तुहीं पूछित हो, पतरकू के घर जानत हो? हाँ, जानित है भैया। कहाँ है, बताइ देते भैया, बहुत जरूरी कौनो काम रहा का? काम है, तुमसे तो कौन मतलब? ये गेम छूटत है यार भैया। अरे तनी भर चलो, बताइ दो, जरूरी है हो। एकदम जरूरी। हाँ, चलो, चलो। चलो, अगर जानते हो तो बताओ। सीधे बताइ दीत है ना, रुक जाओ, हमहूँ बैठा यार, पैदल बैठा ना, साइकिल लेके चलो। हाँ, तो वही से थोड़ी ना जावे यार। आओ, आओ भैया। हाँ, चलो। हाँ, ना रास्ता पूछे, पड़वा लद ली। उधर हो। अरे हो, यह घर हुआ है। ये वाला? हाँ। अरे भैया पतरकू। हाँ भैया, का? अरे हम फाइनेंसर हुए यार, पैसवा लिए बाकी ना है ये महीना पैसवा। बाकी तो, लेकिन अभी पैसवा इकट्ठा होइ नहीं पावा है। देखो, उ कुल हम नाहीं जानते हैं। हाँ। हाँ, केस वेस होई, कुछ बचबो तो हम नाहीं जानते, ठीक है? सही बात। हाँ, पैसा हुए तो जमा कर दो, रोज बहानेबाजी नाहीं चाहिए। रुपया भाई? अच्छा, 2 रुपया भाई? हाँ, 2 रुपया याद ना रहा तो भुलाइ जात हो, खाली खाए के टाइम रहत हो। हेलो, चढ़ाई दियो। अरे हम चढ़ाई देब, तू टेंशन ना लियो। देखो, अपना ना रख लियो। अरे यार, तो हम दलाली खाई थे का? अरे का पता खाए। चलो ठीक है, चली थे। हाँ, ठीक है। कौनो नाई देखाते, लाओ ही पी ली भैया, बवाले खतम करो। ई तो हमरे भंगरिया निहाय देखात है। भंगारी? अरे जाओ यार। हे भंगरिया। नाई सुनाई परत है, नाई सुनाई परत है। उठ रे उठ। ससुर आग लाग है, कहूँ ऐसे धुआं है। हियाँ का करत रे? ई मुँह में का होई गवा है तोहरे? तुहे घरे भेजन ना तो हियाँ का करत हो बैठा? कुछ तो ना। थका लाग रहा वल्ला हम। थका लाग रहा? ई कैसे धुआं निकसत है हो मुँह में से तोहरे? कहाँ धुआं निकसत है? गर्मी से निकसत है। गर्मी से निकसत है? खड़ा हो तो। का हुए? तू घर काहे नहीं गयो अभी तक? घरा तो जात रहन। का हो, तुम नशा वशा करत हो का? नशा हम का करे करी थे? हमें कौन जो नशा करे के? नशा बहुत खराब चीज होते है। या? नशा कबो करे ना, का बताए दी थे। तभी सिगरेट के धुआं निहाय का गंधात है हो? कहाँ गंधात है? पिए हो, पिए हो, हम जान पाए तू पिए हो सिगरेट। अरे हम सिगरेट नहीं पिए हन यार, कई चक्कर खाई के हम सिगरेट उगरेट का हाथ नहीं लगाई थे। तब सारी का लड़बड़ लड़बड़ किहा हो तनी हमें बताओ। कल से खाना नहीं खाए ना तो हमरे चक्कर आवत बाटे। चक्कर आवत है? के रोके रहा तुम्हें खाना खाए? के रोके रहा खाना खाए बताओ? के रोके रहा? अपने तो करा के हमरे घर से भाग जाओ, हमरे घर दिखाई न पड़ो। तब काहे नहीं भाग के, काहे नहीं भाग के गयो? काहे नहीं भाग के गयो? तो ट्रेनवा तोरे बाप का हुए कि वैसे बैठ के चला जा, वहाँ टीटी मिलत है। करो दोस्त, तू बहलन दोस्त के साथे रह के ना तू बेवड़ा हुअन जात हो, हमें कुछ ऐसन लागत है। सही से बताई दो यार, सिगरेट पिए हो? ना पिए। झूठ ना बोलेउ। कही दे हम सिगरेट ना पिए हन, सिगरेट हम ना पी they. तो ये कैसे झूमत हो? गर्मी से चक्कर आवत है हमरे। गर्मी से चक्कर आवत है? चलो घरे, चलो घरे, तब तोहार खबर लीत है हम। नहीं जाबो? काली है तू बम्बई, तुहे भेजब, एका बताए दीत है। बम्बई? हाँ। हाँ, तो हम जाइत है। बम्बई। दुपहरिया भर मर जाओ, हिम सादा काटत काटत घर के एक्को मनई देखाई नाहीं परते। अब खड़ा बाढ़त हो कि एका उतरवइबो? खड़ा बाढ़ी से कि बैठा है? कुछु हो, बहुत लायकदार हो, आओ एका उतरवाओ। हमहीं नाहीं अकेल खाइत है, खेतवा में चला जाओ, एका काम लागत है धरे उठावे खातिर, समझेव? पकड़बो? का पकड़बो? जब जिंदगी में किहा हो तब तो जनबो करो। भैंसे के चलाए रहा? कोयरवा, कोयरवा। ना चलान। तब का करत रहे हो तू अभी तक के? वल्ला रहेन। वल्ला रहे हो? ऐसे जिंदगी कटी तोहार? तब कौन मेरे का कटी जिंदगी? तोहरो तो ऐसे कटत बात है। भैया, तू काहे हमार खून पियब लाग हो? तो चलो पीट दियो का हम बाल दी थे। हम पीट दी? तो हमका ना पीट यानी जाई खेते में सादा काटी लाद के लाई, फिर पिटबो करी हमहीं, हैं? तो हम पीटे ना जाने थे, कब में पीटा जात है। कब सीखबो, कब सीखबो, ये का बताओ? हम बोइबे ना करब धान, जब तू मर जाबो तब ना। अच्छा, खरीद के खाबो? तब का? बहुत रईस घर से हो ना? हाँ, तो 12 बीघा के मालिक रहबे तो रईस तो रहबे करब। अरे चलनी उठाए लाओ, चाल लियो। एक बात बताई, ज्यादा चिल्लाबो तो चलेबो ना करब। कच्चा अकेल ना होते हो ना, अकेल ना होते हो तब तोहार बताई थे हम, जाओ चलाई का हो। हाँ तो झोवा कहाँ है? रह दो यार, तू चलाइबे ना करो, हम चलाई देबे। का हो काका, काहे लड़ाई होत है? लालटेन इहे घर हुआ लालटेन के? हाँ, हुए भैया। अरे, हम फाइनेंसर वाला हुई। फाइनेंसर? हाँ। लोन का, लोन लोन वाला। किस्त जमा कर रहा, किस्त। कौने चीज के किस्त भैया? हम कब्बो लोन वोन नाई लिहन है। तब कैसे हमरा रजिस्टरवा में रजिस्टर है कि लई गए है किस्त पे सामान? अरे भूल गए हो भैया, क्योंकि दूसरे के नाव होई, हमरे घरे पहुँच गए हो। दूसरे के नाम कैसे रही? हम पता एड्रेस कुल लइके आएन है, देखो हम। हाँ। तो भैया हम कब्बो किस्त उस्त नाई लिहन है हो। लिहा हो, याद ना होई तोहरे। हमरा ना याद है, हम का एकदम भुलक्कड़ हन? हो सकता है बचपन में लिहा रहे हो तो। अरे भैया ना हरदम मार खाओ हो, हम अपने जिंदगी में कब्बो लोन लेबे नहीं किहन है। क्यों? अरे तोहरा दोनों जन लड़ाओ ना अक्के मा। हम आहन यहाँ लोन वाला किस्त लिए, ठीक है? हाँ। वका तू मार के भर दियो और हम चला जाए यहाँ से। केस लोन हो? जब जिंदगी में हम लोन नाई लिहे तो केस तोहे हम किस्त भर दी हो? तो तू का अंगरात हो, जब वहाँ एड्रेस पता सब लिखा है तोहरे, तो तू अंगरात हो। लिखा होई, हम कब्बो नाई लिहन है, हम ना भरवर पाइब। नाई भर पाइबो तो हम मालिक का बुलाए जब, ठीक है? अरे यार, मालिक का बुलाओ चाहे मालकिन का बुलाओ, हमसे का मतलब है? हम कब्बो जिंदगी में लोन लेबे नहीं किया है, हम ना देबो पैसा, जाओ। अरे दे दे यार, कै रुपया है लोन का? तू के हो, तो हम काहे बताई? तो बताओ कतका तू बिना मार खाए तू मनबो नाई, तू बीच में बोलबो जरूर। दुई कौड़ी के मनई है, बहुत चिल्ला से 2 रुपया दे दो। अरे तो कैसे दे दी, भिखारी हो? देखो ना, हम भिखारी हुए ना हम दलाल हुए, ठीक है? हाँ। हाँ, हम अपने जौन सामान दे के है, ओकर हम पैसा आए ना अदा करे, ओकर दियो पैसा। या पहले कहूँ दूसर काम करत रहो का? ये का है, तो चोर वोर नजर आई थे का? नाही हो। हींग बेचत रहे हैं गल्ली गल्ली। हाँ, तो हींग ले लो, हींग ले लो, ऐसा, हाँ। ऐसा कहत रहो? हींग बेच रहे भैया। हींग बेची चाहे लोहबान बेची, वो से नाय मतलब है। हमार लोन वाला पैसा जमा कर दो, हम यहाँ से निकरी चुम्मा। अरे दे दो यार। काहे दे दी हो जब कबो लोन नाय लिहा ना? जाओ भैया, तो अपन काम करो, बताई। जाओ ना, हम जाए तो मलिको को अपने बुला लेके आई थे, और अब डंडा करी तब जान पाएबो। जा बुला लो बप्पा, हमरे क्यों डराते ना है। जा बुला तो लेके आइबे करब। अब देखो का का बल्लदाई दी थे। किस किस्त लिहा बप्पा? वही रहो। अबही तक जब कहन के अपने पूरे जीवन में हम किस्त नाई लिहन कोनो चीज के, लोन नाई लिहन कोनो चीज के। हम ऐसे पूछत रहन कि हो सकत है तू देख मारा बहाना मारत हो। मने हमें कौने चीज के कमी है हो, रुपया पैसा के जौन हम लोन पे यहाँ लेबे? कौन पता जौन भैंसिया लाए हो है, कौन पता लोन करे हो। तू कवन पता, कवन पता हरदम ना कि हो, भाग जाई छी, भाग सारे। एक काम नाहीं ढंग से सारे से सपरत है हो, कुल हमहीं करी। इन्हें हाँ, मालिक नहीं रहे, बहुत अंगरा रहे। देखो, किस तान के सोवत है। ए, ए काका। के हो यार, एक घंटा सोवे नहीं देते हो आराम से। का हो, खदेरो? फाइनेंसर भेजेन ना तो काहे गरमात रहे इनसे हो? फाइनेंसर? हाँ। कौने चीज खातिर हो? किस्त वसूले आवा रहा। बैठो, पहले बैठो तू। कौने चीज के किस्त भैया हम तुसे बन्हाए हन? अरे तू नाहीं बन्हाए, तोहार लड़का बन्हाए है यार, समझन ना बात के यहाँ। लड़कवा बन्हाए है? और का? कौने चीज के किस्त भैया लड़कवा बन्हाए है? मोहरे पक्का ट्रैक्टर ट्राली नाहीं लाए खड़ियाई। निहायते जाहिल गंवार हो यार, तुका हम का बताए ना, दुकनिया मिले रहा कि हम गुटखा, आस्की, तमाकू, बीड़ी, एके कुल के किस्त बांधित है। तो कवन चीज लेके आवा हो किस्त पे यहाँ? Cigarette, cigarette. Cigarette? हाँ। चौका ना किस्तिया भरे के पड़ी और टाइम से ना भरबो तो थाना पुलिस कुल आई तोहरे घरे। खदेरू, तोहरे नाव एफआईआर करबे। तू गांव भर के लड़कन का तू किस्त पे यहाँ सिगरेट दे के बर्बाद करत हो। गवर्नमेंट नाहीं जब हमरे नाव एफआईआर कर पाई तब तू एफआईआर करबो यार। परमिशन बनवाए, परमिशन। समझत का हो तू हो? हमें विश्वास नहीं है, लड़का हमारे कहीं नहीं सकत है हो। अरे देखबो, हियाँ लिखा है, कुल नंबर लिखा है, मोबाइल नंबर, तहार नाव, तोहरे लड़का के नाव, साइन भवा है, कैसा अरे, नहीं कह सकत? तो हो सकत है चूतिया बनावत हो, हमरे लड़का के नाव जानो, हमार नाव जानो। जब भैया गाँव में दुकान खोले हो तो तू काव नहीं जानते हो? बुलाओ अपने लड़का। ओ भंगरिया। का हुआ? ई का सुनित है हम हो? तू यार हमरे घरे का करे चला आयो? टाइमिया से ना जमा करबो तब घरे ना आइब यार। का कहत है ये हो? ई कहत रहा कि हम पहुँचाए देत, घरा का करे चला आयो। अब पूछो यही से कि लिहा है कि ना लिहा है। सिगरेट लायो है? बताओ रे। सिगरेट लायो है, पूछित है। अब नहीं समझो, तुहका हम दुई झापड़ लगाई। ए भैया, खवाई पियाई थम है, बैठा रहो हो, तो यहाँ का बताए दीत है। हाँ, तो पैसा दे, हम जाए अपने घरे, और का? चिल्लाओ ना, पूछे दो लड़का से हाँ, तो पहले। पूछो। लाइस रे? हाँ। हैं? तो लायो है ससुर, तो तुम बताए नहीं पावत रहे हो। हाँ, तो अब तुसे जब मांग के पैसा ले ले, तो जमा कर दी। यही करत, यही करत हो, हजार हजार रुपया ले जाए तू। कै रुपया बना तोहर हो? 8 महीना किस्त करवाए रहे, 2 रुपया के हिसाब से 16 रुपया, यानी 2 रुपया दई के आए रहा, 14 रुपया जमा करो। अब ताकाओ ना, 14 रुपया जमा करो, नहीं 14 रुपया करती 1,40,000 भरबो, थाना पुलिस होइ गए तो। गरमाओ ना, 14 नहीं 15 ले जाओ हो, ठीक है, लेकिन आज के बाद हाँ। अगर तू लड़का के हमरे कौनो मेर के चीज दिहो, तो जुरते तोहरे ना एफआईआर ठोकब, एका जाने रहो। अरे, अब ये तो दिया, तो दिया करब। यह पकड़ाओ 10। हाँ। कमजोर नाहीं है, एका जाने रहो। अरे, जानित है तू रईस आदमी हो, तब लड़का के यहाँ आस्की गुटखा खाए करती पैसा नाहीं दे पावत हो। के अपने लड़का के बर्बाद करत है हो? बर्बाद तो नाहीं। या पकड़ो 5। हाँ। अब ना दिखाई पड़ो, जितना किस्त होई सब काट दिहो। ले आओ फाइनेंसर। इनके तो अब हम खबर लीत है, ये हैं कौने हवा में। खबर लियो चाहे इन्हें मार डारो, का हम नहीं जानते। भैया, निकलो भैया, जरूरत पड़ी तो फिर आयो। आहो फाइनेंसर। लड़का अच्छा, तो हम चलित बात है। यार बैठो, का? यार बैठो। ना तो हम जाइत है ना, हमें काम है। सही सही बताओ, वही दिना जौन हम देखे ना, वो सही रहा? रहा, जब तू आए रहे तो हम पियत रहे सिगरेट हो, तो तू का देखे तो बहाई दिया ना। और कितना बेशरम होई के, हम कहा था कि बहाई दिहन रहा। तू यस ना सुधरबो, अब ना तोहार बियाह करब, ना घर में एक इंची तुहें हिस्सा देबे। अब तू चला जाओ बम्बई, बम्बई चला जाओ तू। आज के बाद हमरे मुहरे दिखाई ना पड़े दोस्त, भाग सारे, भाग हियाँ से।